मने सुबेरवा कहन रहा कि चार तसला माटी बहाई दिहो। अरे यार, दिन अजोरे न आँखी में धूर झोंकत हो, ये तो होत है लाठी। अरे बाप। पैरवा ना भर, गोबरा भर, गोबरा। ऐसी पथरा ना है बप्पा। बप्पा, तुमसे कहन कि भैंस बेच दियो, लेकिन तोरे बिलगात ना है। भैंस बेच दी, 2 लीटर दूध देते, वही से घर का खर्चा चलत है, और भैंसिया बेच दे तो तू चलाइबो खर्चवा? हम ही चलाई। तुमसे कहन कि परदेस भेज दो, हम चार पैसा वहीं कमाई, कम से कम दिए तो कमाई तू वहीं घर। अगर तोका परदेस भेज दी तो ई खेती और ई गाय गोरू भैंस के देखी? तो तुमसे पहले ही कहन ना, भैंसे बेच दियो, काम से छुट्टी मिल जाई, जौन पैसा मिली वही पैसवा से जीना बनवा दिया जाई, आवे जाए सुविधा बढ़ जाई हमें सबके। ढेर हम्मे ज्ञान न दियो, 4 दिन त्योहार बचा है। पता है। पौनहा का जाए फोन कइ दियो और कह दियो अपनो चलइहैं, बिटियो के ले अइहैं। कुल गर्जिया हमरे बाटे। तो जानत हो कि हम फोन में कुछ नाहीं जानी, तब हम फोन कइ दी, जाए बताइ दियो। हाँ ठीक है, बताइ दियो, पैरा बालो। अरे नइखी मांगत साया साड़ी, नइखी मांगत कंगना, अरे रहिता आँखी के सोझा हमरा परदेसी मोर सजना, रहिता आँखी के सोझा हमरा। ए सार बहिरा, हियाँ का करत हौ? का हो गए बप्पा? हियाँ का करत हौ? अरे तुमका लागत है कि हम काम करबे? बैठा रही थे, काम वाम नाई करी थे हम। काम नाई करे कही थे सार, घरा छोड़े हियाँ का बैठा हो? मने सुबेरवा कहन रहा कि चार तसला माटी बहाई दिहो। अरे यार, दिन अजोरे न आँखी में धूर झोंकत हो, ये तो होत है लाठी। अरे बाप, प्रभु, जब से तू पैदा भयो हम धन्य होइ गए। मुँह के जबड़ा खियान जात है तुझसे बतवात बतवात सार, लाठी नहीं, माटी, माटी। का कहो, तनी जोर से कहो। कहन रहा चार तसला माटी बहाई दिहो। अच्छा, माटी? हाँ, हाँ। माटी गयन ना, लेकिन कहीं ना भाई, लेबरवा खाली ना है, 2 दिन बाद गिरवाई। कहाँ तू चार तसला में यहाँ लेबर लगावत हो भैया? अरे चार तसला मूड़े से बहावे के रहा माटी। 4 बाजी नहाई? अरे बाप, अरे हरामी ससुर, तू नहाव चाहे से गंधाव, हमसे उससे मतलब नाय है भैया। चल घरा। मरा? के मर गए बप्पा? अरे दादा रे दादा, काहे खून पिए लिए तो? कोई नाहीं मरा है भैया, कही थे चल घरा। बप्पा, इतना ठंडी होत है, हम जाए ना पाइबे भुकावे, तू ही चला जाओ। हरामी साला, एकदम जान जाओ, हमार जिंदगी झंड कइ के धरे दिया थे हो। जाओ सार, चाहे यहीं उखर परो तू। हरामी साले, हम चली थे, चलबे? पता नहीं का कहा था, जाओ। चल, चल, हमरे साथे चल। दोनों जने चली फुकावे? अरे दादा, फुकावे नाहीं चली थे सार, चलो हमरे साथे, तब बताई थे तुहका। कौनो काम में जो हाथ ना लगाई, तो कौनो काम होए भरे ना है हमरे घर के। देखो, कहना गोभी में पानी चलाइ दियो, चलाई ना है बप्पा हमरे। अरे हो, देखो बप्पा कहीं ना फोन लगाई दियो बच्ची लगा, हम फोन में नहीं किनला लगाई बता दी तो। हेलो, खुश रहो भैया, खुश रहो। और? और बढ़िया, अपने बताओ हाल चाल। बस ठीक है। और तोर तबीयत ठीक है? हाँ, सर, तबीयत तो सब ठीक है। बताओ। बस ठीक है, हमरो बढ़िया है सब। अरे, वो बप्पा कहा रहे ना कि 4 दिन बचा खिचड़ियो। हाँ। तो तू चलिया, तो जीजो बता रहे आयो। अरे भैया हो, तू तो जनते हो घरे कितना काम धंधा है। तू हर बार यही बहाना करत हो, काम धाम तो सबके घरे रहत बाटे। अरे तो वो जनते हो जीजा तोहार कितना उत्पाती है, मनी है। अरे कुछ ना जाने बाटे, बप्पा कहीं ना कि बता दे, तुम कहना बता दी, लेकिन चली आयो, ठीक है? अच्छा ठीक है, तब देखा जाई और कभी का बताई। हाँ, चली आयो, उन्हों ले आयो। ठीक है, अच्छा। हाँ, ठीक। ठीक, ठीक। तू धत्त बोलाए दिहो हम्मे दुआस। बप्पा, अब लड़का ना रह गए हम, खींचो ना, हम अपने गोड़वा चल लीत है। छोड़ दिया तो अब कहूँ तू भाग जाबो, फिर हेरब गाँव गाँव तुहका हम दुआस। छोट हम तो का गाँव छोड़ के भाग जाबे? अरे बाप। हो लियो, कहते हैं छोट हो, गाँव छोड़ चला जाबो। बैठ सारे। तू सिंगर होते हो तो ठीक रहा, कम से कम दुइ पैसा के मनई तो रहते हो। कहाँ बप्पा हम सिंगर हन, मेहरारू हमार तो ही। तू दोस्त सुन पावत हो लेकिन मुराही करत हो। देखो पता नहीं कहाँ ही पतोहिया हो। का कहत हो बप्पा? अरे यार, पतोहिया पता नहीं का करत ही। बप्पा देखो, मुराही बतुआओ ना, तहार रजइया तू जानो, हम का जानी? अरे दादा दोस्त, मान गएन, मान गएन तोहे दोस्त कि तू पक्का मुरहे हो। अरे हम तो मुरहा रहबे केहेन, तो हमार खून पिए पैदा होइ गयो। हे बच्चा, हियाँ आओ तो तनी भर। कुछ कहत हो बप्पा? तुहसे नाय कहित है, तुहसे नाय कहित है, तोहरे मलकिनिया गोहराइत है। का हो बप्पा? अरे तनी इन्हें देखा भाला करो, ऐसे छोड़ देती है, यहाँ बाहर घूमत है, अब इन्हें कहाँ हेरी हम गाँव गाँव। तो का देखा भाला के, कुछ नान भर लड़िका है? नाहीं जान पाऊ, जानत हो कि काने से तनी कम सुनत है, कहत केहू कुछ है, ये कहत कुछ है। तब कहाँ? बुराई करिए हमार, भड़केउ ना, का बगदावत हो हमरे दोनों परानी के बीच में? का बगदाई था? अब तो तू सुनाई लागे लागत है, मने हम का बगदाई था, समझाई थे कि बगदाई थे हो? का कहत हो? कुछो नाहीं कहित महाराज, तू बैठा रहो। बप्पा, एक बात कही? हाँ बच्चा, तो मने केउ तुम्हें रोके है कि एक नाहीं दुइ चार 10 बात कहो। अरे नैहरवा से भैया फोन किहा रहा। ओहो, अच्छा अच्छा, आइस खाए। हाँ। तो बच्चा देखो, हम्मे तो मौका है नाहीं और ना हम जाए पाइब, या नहीं कहो या नहीं जइहैं तो जइहैं। अरे उनसे का कही, कहा माम सुनिहैं इमली। अच्छा देखित है। ए, भैया फोन किहा रहे, तो चला यहाँ नैहरे। अरे तो ठीक है, जौन धरे ही ओका धरे रहो, अब हम भैंस वैंस न लाए पइबे। अरे हाय रे हमार करम, ई नाय कहित है। अरे खिचड़िया का आइस खाए चले खाए। बप्पा वैसे कचान है, तू कहाँ भैंस लाए के इनके मूड़े बनबो? अरे हमार करम, तू तो भगवानो हाय जी है, हम तो मनई भई। हम मंदिर पर ले ना जाए पइबे, पूजा उजा करावे, हाथ ना जोड़ो। धस जाओ तू। अरे कहा थी पतोहिया कि चला जाओ नैहरे आइस खाए। एक बाजी और कह दो बप्पा, बस सुन लेबै। हट सारे नहीं के हमार गटई झुराई गए। तै बैठ, हम जाइते खेत सींचे। बप्पा एक बात जान लियो, उंगरी न लगायो। ये कह रे? खेत बेचो ना, भूखन मारा चाहत हो हमरन का। प्रभु गोड़वा तोहार का सार, खेत सींचे कही तो सींचे, सींचे, पानी, पानी चलावे कही तो सार, बेचे नाहीं कही थे। तो बेचे तो हम कही थे नाहीं बेचे खाए। भाग सारे नहीं के, बाहिर सारे नहीं के, दिमाग खराब करके धइ दीस हो। खाए लो, खाए लो, तोहरे पीछे हमार जिंदगी बर्बाद होइ गई। अरे गउँवा भर दुश्मनी साधे है, कम से कम तोही एक एहसान कइ दियो, बप्पा से हमरे कहि दियो, हमार बियाह कराए दिए। किरणुआ मरे क है। मगन ही अपने में, हमरे ऊपर ध्यान देते नहीं बाटियो। बतुआ ले, बतुआ ले होइस। अरे हमसे कहे क तो दम हइये नहीं कि आए हमसे कहो, न तो का मनई मिले। बतुआ होइस, बतुआ। हे भौजी, खनवा दे दो, भूख लाग गई। ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ। हाय रे दादा, हमार तो करम फाड़ दीन हमार बप्पा ये घरे बियाह कई के। जौन बियाह भा तो वही ठहरी गा। तो न संकारे के परत है, जौन देवर महाराज है, ये कमअकली होई गे। दिन रात तो इन्हें खबर मतलब है। दीत है, रुका रहा। अब कहाँ आवत हो? चलो बहरवा रहो, कान निकल के नहाए नहीं है, हफ्ता भर तो होइन गयो है। तो ठंडी में क्या नहात है? तो भीतर हमें आए हो ना। चल दहिजरी पुतहु नहीं कर, हमार भीतर छोड़ दिहो, कुल भरभंड कइ दिहो। सुन, तुहे खाब तो हम लाइ दिहा देत है, लेकिन अपने भरवा तुम्हें समझाइ दे, नैहरवा से हमरे फोन आवा रहा, और ओका कहा आम सुनत है इमली, तई चलते आइस वाइस खाए उते। बस भौजी, बस रह दियो, हम समझाइ दिए भैया। हाँ तो जाओ समझाओ, तब तक हम खबवा निकाली था। ठीक है, जाई। हाँ जाओ। साला नहाए ना जब से दहिया में किनकिनात है, नहा कर नहाए खिचड़ी नचरात रहा, वही नहाए तो मजे के गड़बड़ाई गए। का रे सारे बहिरा, यहाँ बैठ के घमौनी करत ही। अब्बे सार चढ़े लात मारत तो नहीं होते, वह पैरा पर ले जा। अरे सारे हम पैरा का करब? हाँ हाँ बोल बोल, डरा ना मारब ना। अच्छा ई बताओ, भौजी तोसे कुछ कहिन ना? काव कहती, कसके काव? अरे सारे बहिरा, भौजी तोसे कुछ कहिन ना? भौजी सार जानत हो कि भौजी अकेले हिन, उनके बहिन वहिन नाई ही। अरे सारे बहिरा क हम कचाई गएन समझावत समझावत, लेकिन भौजी कुछ कहिन ना लावे का। हाँ, ए बहिरा सारे, तोरे ससुररिया से नात बात आवत है, तो जा कुछ ले आओ खाए पिए वाला। अरे सार, कहाँ केकर घर जरा जात है, आग बुताए वाला ले आई। अरे सारे, हम तोसे कचाई के, अरे केउ घर नाहीं जरा जात है, तोरे ससुररिया से नात बात आवत है, तो भौजी कहिन कुछ खाए पिए वाला ले आओ। हम आग बुताए वालेन का ना बुलाए पइबे। ये सारे बहिरा से हम कचाई के, एक काम कर, तब ही मर, अब हम चलित है। काव कहत है यार? हे, एक बाजी फिर से कहित है, सुन लियो। आराम से बोलो, कनवा फाड़ देबो। बप्पा कहिन खिचड़िया खावे खाए। काव कहो, एक बाजी फिर से कहो। बप्पा कहिन खिचड़िया खावे खाए। अरे हमहू जानी थे फलाने के बरई है, हाँ। लेकिन तुमका काव करावे खाए? अरे हमार तो करम फाट गया दादा, हम कचाई गन तुमसे। ऐसे ऐसे काव करत हू? जौन कहे के जौन कहो, डरात काहे? तू जाओ चाहे ना जाओ, हम जाबे। अरे तो यस कहो ना, तू जाओ नहाओ, हम ना नहाबे, ठंडी बहुत है। हाय रे भगवान। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। यह मन कहत है कि दुई भैंस अउर लाइ बांध दी, बस इनके ससुरो की सारी हेकड़ी घुसर जाए। हाँ, अब घास काटी कि कोयर बाली कि घर देखी। अरे बाबा! बप्पा, बरसीन काटत हो? हाँ, तुका तो कुछ देखात नाहीं, बिलगात नाहीं, कहाँ रहे हो? हमरे सब देखात है, सब बिलगात है, तोहरे नाहीं बिलगात है। ई बताओ आज तोहरे आँखी से हम ई बरसीन काटी थे? अरे उ सब छोड़ो, ई बताओ आज है का हो? आज है का? अतवार है। अतवार है? अरे बप्पा निहाय बुद्धू बुद्धू रह जाबो लागत है। आज खिचड़ी है। अरे हे, हम तो भुलान रहेन, बिटिया का आवे के समय होत है। भाग, भाग, भाग जा, बाजार से जा, कुछ सामान लेके आओ, जा भाग। हम ना जा भागे, तू जाओ लेके आओ सर सामान बाजारी से। तब ई घसिया के काटी? हम घसिया काट लेबे, तू जाओ ले आओ। ठीक है, ले घास काट, हम जाइथे लेके आइथे। हाँ, जाओ लेके आओ। जब देखो तब काम अरवा करी। हेलो बप्पा, अपन चाभी, हम जाइत है अपने नैहरे। अरे तो बच्चा, मने बतइबो नाहीं किहू कि हम नैहरे जाइत है, ताला मार चल दिहू, ये कौन बात हुआ? तो का बताई, उनसे बतावत हैं तो सुनबे नाहीं किहिन, तू घर ही नाहीं रहे हो। अब तुहाँ सबका तो कुछ देखाते नाहीं, तो हमहू ना जाई, ना कोनो कटाई ली। अच्छा, खिचड़ी के त्योहार है। तब और का? कहाँ है बताओ, जाई बतवाई। वही कहूँ खेतवा में बाटे, कुछ करत होइहैं। तू 2 मिनट बैठो, हम बतवाए के आई। तो भाई अकेल जाबो तो बेइज्जती हमरो होई, साथे लेके जाऊ न। तब ठीक है, जाओ बतवाओ, अब तो हमहू जाए थे कि अकेल जाओ तो बेइज्जती होई। बात तो सही है भाई। बप्पा से कहेन कि एका मोटर ठीक करवाए दियो, लेकिन वह नाई मानत है, नल से गोभी में पानी भरवावत है। बताओ ले हाल। वाह भैया वाह, करिया जा हरियर कइ दिहो। ई बताओ, अरे तू एकदम से नाक काट लेबो? हाँ बप्पा, बहुत नीक नीक नाच वाले हैं। नाच नाहीं, नाच नाहीं, नाक, नाक काट लेबो। नाक? हाँ। नाय काट पइबे। तब भैया अपने मलकिनिया के ले लियो, चला जाओ ससुरार। बप्पा देखो, डीएम उएम हम ना होई, अगर उनके बलात्कार भय है तो वही जाए थाने में रिपोर्ट लिखवावे। साले नहीं के, कही थे सारे, चला जा अपने मलकिनिया के लेके ससुरार, आइस खाया, आइस, आइस, खाना, खाना। तो यह बतिया आराम से बोल दियो कि चला जाई आइस खाया आई ससुरार। ठीक है, जाओ मेहरारू कह दो तैयार हो जाए, तनी भर बचा है, आइत है। तैयार बैठी ही हूँ। तनी जोर से बोलो। तैयार बैठी ही हूँ। अरे कनवा फाड़ डरबो। ठीक है, चलो। तू जाओ, हम सींच ले आइत है। अब ई मोटरा अपने दादा से कह दो बनवाए लिए। मेरे को जाना पड़ेगा, मेरे को जाना। चलो, चलो, आइ गए, चलो। हाँ, तो चला, हम कब्बे नाहीं तैयार बैठी रहन। तुहे कौनो बात रहे तो हमसे कहो, बप्पा से कह के मूड़ फुरवाई देबो, मार डरते अब्बे हम्मे। तू समझते हो तब ना। चलो। मायला, बाबू भैया से डायरेक्ट बाबू, तेरा तो गेम। का हुआ? तुहसे तो कहे बेकारे है, चलो अच्छा टैक्सी कहूँ कइ लिया पे। तो चलो, ले तो चलित है। बड़ा टाइम होइ गया, अबे तक बिटिया ना आए। हे बिरजू, यहाँ आओ। का हुए? चला जाओ, बहिनी तोहरे के जाने टैक्सी से आवत हुए तो चौराहा पे चला जाओ, मिल जाए तो बैठाए लायो। चबिया ला गाड़ी, चबिया। भाई, यहाँ पे क्या हो रहा भाई? ये कहाँ फंस गया भाई मैं? भाई, ये क्या हो रहा है? चलो जल्दी जल्दी, और हम्मे कचवाओ तो कचवाओ, हमरे भैया बप्पा के ना कचवाओ। हम दूध दूध ना लगाए पइबे, हम भैंस ना राखेन अपने घरे। हाँ, तो चलो। बच्ची, नमस्ते। खुश रहो भैया। जय राम। हाँ, हाँ, आराम यहीं कइली, घर ले चलबो तब तो आराम करब। सारे बहिरा, तोसे बतवा ठीक ना है। चलो भैया। सही बताओ, ऑटो ऑटो नहीं पाई? नहीं पान ना, पैदल तो आए। आओ, गाड़ी बैठो। हाँ, चलो। चलो उतरो। उतरे बहिरा। उतरो। सर नहीं आई। कहाँ बिस्तरवा है? बैठो खटिया पहिया, बैठो कुर्सी पहिया। लाई तो पानी वानी। बप्पा, पाँय लागी हो। जियो, जियो, जियो। बे, हाल ना चाल, दियो, दियो, दियो। हम कुछ लाए हन? तुहे देक चाही कि हम देई? जाओ, जाओ, बिस्तरा लाग है वल्लो, जाओ, जाओ। हे बाबू, तब चलो कुछ बताइ दो, बनाइ ली। हम कुछ नाहीं जानित है कहाँ का धरा है, बिरजू के बुलाइ लियो, उ बताइ दी, जाओ बनाइ डारो। अच्छा ठीक है, कहाँ है बिरजू? वहीं, वहीं है। ठीक, अच्छा, ठीक। हाय रे करम, दुइ दुइ लड़के मिले सारे, लेकिन वहू नालायक। बप्पा, खनवा बनाए हो? हाँ भैया, खनवा काहे नाहीं बनाएन? ससुरो, हम खेती बारी देखी, देखो बिलान जात है, हैं? खाना बनाई हम तोहे खातिर? भूख लागे बहुत तेज। तब जाओ, माटी सान खाई लियो। हम जाई त भौजी यहाँ खाए आई। कौने भौजी के यहाँ रे? वह दे जेकरे यहाँ 15 रोज पहले बरहवा परा रहा। 15 रोज पहले बरहवा? तो मने आज तुम्हें खाना खवइहैं? तो खनवा बचा नाहीं हुई? एक बात बताओ रे हाई टेकवा। हाँ, बोलो बप्पा। तोरे भौजी का गए आज बताओ 5-6 रोज होइगा? हाँ, वो तो होइन गए। अबहीं लौटी काहे नाहीं रे? मने ई के बनाई खवाई हम्मे? अब हम भौजी के ठेका लिहेन बप्पा। हाँ, ठेका तो नाहीं लिहा हो भाई, लेकिन एक बात हम कही तोका सुनो। हाँ, कहा बप्पा। चला जाओ, खूंटी पे हमार टांगा है कुर्ता। हाँ। वही में 100 ठो रुपया धरा है, लइ लियो। हाँ। अब टैक्सी कइ लियो, चला जाओ भैया के अपने ससुरारी, और कहि दियो कि बप्पा बहुत गुस्सान है, चला चलो सभे, नाहीं जान जाओ भद्दरा उतर जाई। तो ठीक है बप्पा, अभी लागे जाइत है। हाँ, तो ही लागे चला जाओ। अब देखो ना, वहीं खाई पी लिहो हो, 2 घंटा का रास्ता है, बर्दाश्त कर लियो कोनो में। ठीक है बप्पा, तब जाइत है ना। हाँ, ठीक है, जाओ, जाओ। वाह रे करम, वाह रे करम। पैरवा ना भर, गोबरा भर, गोबरा। ऐसी पथरा ना है बप्पा। तू साला मुँहबे पता नहीं कौन मेर बप्पा तहार तुहका झेलत होइहैं, तो 6 दिन में तो हमार खून पी गईस। भरव जौन मन कहे तवन। पाए लागी बप्पा। खुश रहो, खुश रहो। का हाल है? बढ़िया, अपने बताओ बप्पा। बहुत बढ़िया है। कहाँ रहे हो? आए रहे नमू भैया, आए रहे हमरे, तो बप्पा हमरे कहिन जाओ 2-4 महीना तुहूँ रहे हो। ये मिला झेली नाई पान में एक ठो बौरहा और आई गा। चलो रहो भैया, रहो। भौजी पाए लागी। खुश रहो, कहाँ रहे हो तू? भौजी आए रहे नमू, भूख लागे बहुत तेज। बस कल खलाने चले रहा। बप्पा कहिन जाओ वहीं खाना वाना बनाओ तो खाई लियो। बप्पा तहार बहुत नीक, हम बनाए नहीं रही। तब अकेले काव काव बनावे? हम ना जाई। नहीं, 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 सारुण के यहाँ कुछ अरे राम हो। जरूर कोई ना कोई गड़बड़। बताओ, ये लड़कन का हम का करी, सालन का यहाँ बाल देई। एक मिला गवा हरामी सार, अपने ससुरारी बैठ गए, दूसर के भेजन, उहो वहीं रहि गए। बताओ, आज 14 दिन होइ गए भैया, 14 दिन नाहीं देखाई परा, बाप रे बाप। हमार मन कहत है चली हमहू वहीं बैठी, तब्बे मजा आई। जब समधी भाई कचाई जइहैं तब मजा फाटी। बहुत तेज ठंडी है, ठंडी में और दिमाग खराब है, हाथे गोड़ नाहीं काम करत। Oh my God! जय राम भाई। जय राम, जय राम। कहाँ रहे हो? अरे ऐसे हमहू चलायन, हम कहें चली लड़के और पतोहन से मिली आई। पानी ले आ रे, तोर बुढ़ऊ आया है। ठंडिया बहुत होत है नहीं भाई? अरे बहुत तेज ठंडी होत है, हाथ गोड़ कामे नहीं करत। एक तो बड़ा खराब रास्ता है बाबू, कसम से बताई थे, टैक्सी नाहीं मिलती जल्दी। नाहीं मिलती भैया, रास्ता बहुत खराब है। तो काहे ना इतना रुपया पैसा धइ के का करबो, एक आध दू ठो टैक्सी तुहू चलवाई दियो ना। चलवइये केहू नाई है, के चलाई? अरे कहो तो अपने बहिरा कहीं छोड़ दी, वही से चलवाओ। चलाए ना पाई, उ कुछु समझी ना पाई, केहू कही आम तो सुनी इमली। ई बात तो खैर सही कहो, तो छोटकने कहो छोड़ दी। बहुत समझदार है छोटकना तोहरे, उ तो और बउरहा है, केहू 10 दी तो उ पाँचे ले ली। बतिया यहो तोहार सही है, कौनो लायक नाई है हमार लड़के भैया। अरे अब का बताई। पनिया मंगौते, प्यास लाग रहा। हाँ, हाँ, लाओ थी। पनिया ले आ बहिनी। आओ चली घर ही पी ली। चलो। जीव आनंद होइगे भाई, ये घर के खाना खाए के है। मन कहत है कि दुइ चार छह साल न जाई हम, छोड़ दी घर कुरिया, त्याग दी भैया, मजा आई गए। पाए लागी बप्पा। हरामी साले, ई बताओ, तुम्हें भेजन रहा कि जाओ भैया भौजी के अपने ले आओ, तू आए कि यहीं बैठ गयो? तब का करी बप्पा, यही के इतना सुकून थोड़ी ना घरा मिलत है। हे तोरी ऐसी तैसी, मैं कहाँ गयो रहा? गए रहन गन्ना काटे बप्पा, पर्ची आए है। अरे अच्छा अच्छा, बहुत नीक काम कियो भैया। फलाने कहाँ हैं हो? गए रहे गोबर बहावे। आ तेरी की, बहुत नीक भैया, ससुरारी माँ काम करत हो भैया। बप्पा। हाँ बच्चा। तू के साथ? जैसा तू वैसा हम हो। का हो गयो, तनी जोर से बोलो। अरे कही थे जहाँ तू आयो रहा वहीं हमहू आयन है। अच्छा, अच्छा। हाँ, खान वान मजा आई गए भैया, मजा आई गए। और सुनो, पतोहिए से कही दियो, अब हम जाबो अब नहीं। खाबो अब नहीं? अबहीं खाए हुए नहीं का? जा भैया बहिरा जा, हम कहे नहीं कि अबहीं हम जाबो अब नहीं हो। बे, तुम्हें हरदम खानो खवाई। कुछ हुए भाई ना, तो अपने भौजी से कहि दिहो कि बप्पो न जइहैं, दुइ चार साल अबहीं रहिहैं। यही? हाँ हो, बड़ा मजेदार खाना है। तो बप्पा जाई भौजी से कहि दी। हाँ, कहि दियो, कहि दियो, जब तक हम आराम करीत है। ठीक है। खाओ, खाओ, काहे बैठी हो? खाओ। बप्पा। हाँ? अरे तोहरे कुछ बिलगात उलगात है कि ना है? बिलगात तो है। घर में राशन पानी कुछ हुआ नहीं बचा, कुछ चर गए। तब कौन मेर जाई, कह दी कि चला जाओ नाक पूछ कटाई ली। जाए तो उनका भगा भी लागे। तू ना जाओ, हम जाई थे कौनो दिमाग लगाई थे। हाँ जाओ, मरिया सत्यानाश कराई दिए लागत है। हे बहनी, बहनी। का? अरे नाकवा कटाई लेबो। काहे? जाना तू राशन पानी नाई रहिगा घर मा, तो काव खवाई दी सबका, कौनो मेर इन्हें सबका लइके जाबो। अच्छा ठीक है, अब देखित है। देखो ना बच्ची, लइके चली जाओ। ठीक, अच्छा। हाँ। होई गे खनमा, लइबो, भूख लागे इतना जोर। हाँ बच्चा, खानवा मंगावते हो, बहुत तेज भूख लाग है हो। गाना गइबा? बप्पा। चलो अब घरे बनावा खावा जाई। ये का है बहिनी? अरे ऐसी बहुत सुखी अंजर जीवन बीतत है। नहीं तो घर लुटाए देबो हुआ, सब छोड़ छाड़ के बैठे हो हैं। हाँ, ये बात तो खैर सही है भाई, घर मा ताला लाग है, लेकिन मन कहत नाहीं रहा जाए हमार। नहीं, चलो अब, चलो। कहा थी पतोहिया, चलो घरे। अपने? नहीं, इनके। ससुरऊ नहीं के, तोहरे सबके पीछे जान जाओ, हमरो नाक कट गए, कोई यस हाथ पकड़ के हमें कहा नहीं कि जाओ।